वैसे बहिनी माने के परे, व्यवस्था त बहुत बढ़िया किहे हयो। और का बहिनी, जैसे महतारी होइके अकेले बेटवा के लालन पालन करत हैं बेचारा, वस जान लिया बहुत पुरहरे खर्चा किहे हैं। अरे त भाई उनकै नानी नाई है उनके सथवा, सब किया धरा उनके नानी का हुआए। अबै न बैठ के मुसुक्की मारत हैं, देखा कैसे खीस निकारे हैं। हे ना तगड़ी व्यवस्था करी हो बहिनी, नोखे मोखे के एक ठू हमार इकलौता नाती बाय। ई त अबहीं थोरा आटे, हम त यहू ले बम्पर व्यवस्था करइये रहन बहिनी। हमार बहिनी मिनहा कई दिही, कही नाही अम्मा एतना बहुत बाटे। अरे अम्मा का अब एतना कम करियो? पूरे गाँव में सठौरा बँटवायु, पूरे गाँव में लड्डू बँटवायु, अब घरे घरे जेतना मनई हैं चूल्हा नेवार सबका सब्जी पूड़ी जौन कुछ बनवाए है उ सबका नेवता देहे है, चूल्हा नेवार सब आवे खाए। गाँव भर के लड़कन का फल फ्रूट बँटवायु, लड्डू बँटवायु, और का चाही? ए बड़की जीजी, छोटकी का माई आए हैं। राम दे कहत है अगर पकड़ाए गएन दोनों जनी ना, तब बहुमान मारी जाबे। पर तू बहिनी चुपाई मारे बैठी रहा, केहू हियाँ चीन्हत नाई ना, हाँ, बोला ना। जब पकड़ाब तबे त मार खाबे, पकड़ाबे न करा जाए, मुँह ओढ़े रहा। अरे त हमार बहिनी दीदी लोग सबका हम बलाए हई अपने नतियवा के जन्मदिन पे सोहर वहर गावे के ताई, त तू सब जनी गावतिउ काहे ना? सब जनी गावा, बजावा, नाचा, कूदा और खूब आशीर्वाद दिया हमरे नतियवा का, हमार नतियवा निरोगी रहे, स्वस्थ रहे, जल्दी जल्दी बड़ा होई जाए। गावा हो बहिनी, शुरू करा जा सोहरवा। मचिया ही बैठी है सासु, बिरह बोलिया बोलई, बिरह बोलिया बोलई हो। बउहरी कौने निरमोहिया कई बिटिया, नैहरे नाही जातिउ, नैहरे नाही जातिउ हो। मचिया ही बैठी है सासु, बिरह बोलिया बहुत बढ़िया सोहर गायु, इहे जान लिया, सुनि के त हमरे आँखी में आँसू भरि गा। सुनइये ना, बतिया सही हुआ अम्मा, बिना महतारी कउनो नैहर नाई हुअत है। और का हो बहिनी, जबले माई दादा जिंदा हैं, तबले जान लिया नैहरे मान जान बा। आ जब जान लिया बहिनी माई दादा नाई रहि गए, त नैहर नाई रहि गा। अइसन बात नाई ना बहिनी, अब बहिना बहुत भाई भौजाई अइसन है कि जवन महतारी बाप ले ज्यादा प्रेम करत है, महतारी बाप ले ज्यादा मान जान करत है। हाँ बहिनी, जेकर बहिन भाग्यशाली रहत हिन, उहे के भाई भौजाई एतना नीमन मिलत है। देत बहिनी, एतनी एतनी जनी बटुरी है, बढ़िया उलारा उलारा गावा खूब चटकुअरे। चला चला, हम गावत हई। मेरे ललना को पलना मंगा दो पिया, मेरे ललना को पलना मंगा दो पिया, जिसमें रेशम की डोरी लगी हो पिया, जिसमें रेशम की डोरी लगी हो पिया, मेरे ललना को पलना मंगा दो पिया। मेरी सासू जी के नखरे बड़े हैं पिया, मेरी सासू जी के नखरे बड़े हैं पिया, मेरी मम्मी को बुलवा दो मेरे पिया, मेरी मम्मी को बुलवा दो मेरे पिया। का जानी कब ले दुइया बाटी है, इनके सबका गौनइये ना खतम हुअत बा, कब खतम हुए, कब ले दू मिले। ए भाई, लल्ला का बुआ कुछ गाय दिए। नाय सग बुआ आए हैं त कम से कम पितुआऊ त बुआ त हैं, वनही आपन गाय बजाय दिए। आखिर नेगवा चरवा त वनही लियती हैं कुल। ए भौजी, गावत तो हई, हमही त गावत हई। अच्छा अच्छा, तबै कही बहिनी कि आज केस मनसाई गए हयू। ए बहिनी, नोखे मोखे भतीज पाए हऊ, काजर लगवाई, सोने के सीकड़ पाए हऊ, सुनत हई, लहंगा पाए हऊ, साड़ी पाए हऊ, और 551 ठो रुपया पाए हऊ नियछू। पुरहरे नेग चार पाए हऊ बहिनी, त गौतू ना खूब खुशहाली में। खो गया लल्ला मोहल्ले में, मोहल्ले में, जच्चा के जन्म लियो लल्ले ने। हो गया हल्ला मोहल्ले में, मोहल्ले में, बच्चा के जन्म लियो लल्ले ने। लल्ले को सुन के द्वारे बाबा नाचे, बाबा नाचे, देखो बाबा नाचे। दादी जी नाच रही अंगने में, अंगने में, जच्चा के जन्म लियो लल्ले ने। दादी जी नाच रही अंगने में, अंगने में, जच्चा के जन्म लियो लल्ले ने। लल्ला को सुन के द्वारे ताऊ नाचे, द्वारे ताऊ नाचे, देखो ताऊ नाचे। नाच रही ताई पल्ले में, दुसल्ले में, जच्चा के जन्म लियो लल्ले ने। हो गया हल्ला मोहल्ले में, मोहल्ले में, जच्चा के जन्म लियो लल्ले ने, जच्चा के जन्म लियो लल्ले ने। का जानी काहे हमका ऐसा लागत बा कि हमार दूनो पतोहिया गावती रहिन। का जानी हमरे शंका हुअत बा कि फुरै वनहन आए हैं। का बताई, हमका तो बड़ी कंफ्यूजन होइ गए बाटे। अगर हम घुघुटवा उठाए लेब त कुल मेहररुआ हमका चीन्ह लेइहैं। अब अगर घुघुटवा ना उठाउब बहिनी त देखियो न पाउब कि हमार पतोहिया आए हैं कि नाय। वैसे बहिनी, नतिया के तब अपने देखेन, एकदम छापा दइके हमरे पतोहिया के परा बा। जैसे भुअर भुअर बार वकई रहा, वैसे यहू के भुअर भुअर बरवा बा। बाकी बहिनी, देहिया दसवा कुल हमरे बेटउवै खान बाटे। राम धे, का बताई, इहे हमरे जियरा में हुअत बा ना कि एक दाईं अपने गोदिया में खेलाए पाई जाइत अपने नतियवा का, त बड़ा नीक रहा। लेकिन बहिनी, करमवा ही नाय वही लायक करे है, त कहाँ खेलावे पउबे करे। अच्छा ए भौजी, एक सोहर और गाय लिया जा, ओकरे बाद लड्डू वड्डू बाँट दिया, लड़िकवई खाए, तब वही लागे फिर और गावा जाए। अरे बिट्टी, बुआ बनी है, इतना जल्दी थोड़ो फुर्सत दे दियब, रात भर आज गवाउब तुमसे। अरे ठीक बा भौजी, हमका ना डेरवावा, हम तैयार है। हाँ, एक रात का गवावा चाहे 10 रात गवावा, बस खाली नेगवा चरवा मिले के चाही तगड़े मा, और का। कढ़ावा मेहररुआ कौनो बढ़िया सोहर। ए जीजी गावा, गावा ना, अब्बे ताके लगिहैं सब जनी अहिरिया, तब चीन्ह ही न लिए अपने सबका। कहत है दखिनही, गावा लागा जाए तब ना ध्यान देइहैं केहू। अंगना से बोले ननदिया कंगन हम लेबई हो, भौजी तोहरा के परि जात है तो। हाँ, हाँ, बहिनी, देखत हयू, महंगाई एतनी जुअरी बा, सोना चांदी आसमाने पहुँच गवा बा। हे, नंदिये उहे सोनवे वाला मांगत हिन बहिनी, कम वाला न मांगिहैं कि दे लिया। हाँ, सही कहू बहिनी, तो हमें पक्का विश्वास होइगा, हमार दूनो पतोहिया यही हैं। ए बहिनी, केहू जनी कौनो बढ़िया चटकउआ उलारा गउतिउ, मजा आइ जात। आओ बताई, हमार समधिनिया आए बा, और समधिनिया ताई केहू कुछ गउतई नाई न। आहो हे, ई बताई, एतना भारी प्रोग्राम ठाने हयू, तोहरे घर से केहू बा का? चुप रहा तू बहिनी, तू कौने मनइन का नाव ले लिहू? एतना उनके सब जुल्मी हैं कि हमरे बिटिया घर से निकाल के भगाए दिहिन। नाही ना आवे हमरे नाती के जन्मदिन पर, तब्बे भले बाटे। ए दीदी, हम बलउबे नाई किहन केहू का, त का आवत जइहैं? से बहिनी, एक बात त बा, जब एतना भारी प्रोग्राम होत बा ही गउँवा मा, त केहू न केहू काने त जरूरे सुने होइहैं। हुए दीदी, सुने हुए चाहे न सुने हुए, जब 3 साल से केहू हमें हमार सुख दुख ना पूछे आइन कि छोटकी मरत बा कि जियत बाटे, जबकि सब जनी जानत रहिन, बूढ़ा हमार जानत रहिन, हमार दूनो बड़की जेठान जानत रहिन, छोटकी जेठान जानत रहिन, सब जनी जानत रहिन कि हम यहीं रही थी। अरे बहिनी, त बहिना जवन दियखन है, घुघुटवा काढ़ काढ़ के जाती रहिन, जवन हम शंका किहे रहन, एकदम सही निकल। सबसे पहिले जवन गई ही, वो बड़की जिज्जी रही, करहने हम चीन्ह लिहन बहिनी, पूरी मोट के देह रही, और हेतनी बड़ी खपड़ी घुघुट काढ़े जाती रहिन। अब ओकरे बाद बहिनी, उनके छोटकी मझिलकी देवरनिया रही, उहो घुघुट काढ़े रही, जानत रहिन हमका केहू चीन्ह ना पाए। आ जब रोजे हम उनका देखत हई बहिनी, त चीन्ह न पउबे, घुघुट काढ़ लिए चाहे मुँहे तोपि लिए। अब ओकरे बाद देखेन बहिनी, सबले पाछे बूढ़ौ चली रही घुघुट्टा काढ़े। मने बहिनी, वही दिन हम बताए दिहन इनके सब जनी का कि तोहरे देवरनिया के लड़कवा के बर्थडे बाटे, प्रोग्राम बा, उहै सुनि लिहे रही इनके सब जनी, उहै सुनि के सिधार दिहिन। हमार प्लान एकदम कामयाब होइगा बहिनी। एक बात तो साबित होइगा कि इनके कुल घरन के मन मा छोटकी के ताई प्रेम बा। आ वैसे बहिनी, जवन दूसरकी मेहररुआ लाए हइन, उ कुछ टहल बूत करबे नाय करत, एकदम तिनचो सटियउबे नाय करत कुल घरन का, वहू से कुल घरे चिढ़ाया है। और तब और बहिनी, 3-4 साल हुअत बा, ओकरे लड़िकइ नाय हुअत है, वहू से कुल घरे परेशान है। अब लागत बा बहिनी, बेचारी के जिंदगी मा खुशी लौटे वाली बा। जान लिया बहिनी, छोटकी 3-4 साल बनवास खेइस, बनवास। चला बहिनी, बहुत कष्ट झेले बा बेचारी, कम से कम अब से वकै दिन लौटि आवे, तब जान लिया भले। हम तो बहिनी अब कुछ ना कहबे, अब जवन करे के होए ये सास पतोह खुदे करिहैं। जवन करे के रहा बहिनी, तवन हम कइ दिहन। अब हमार जुगती काम आई जाए, जान लिया बढ़िया बाटे। लेकिन ए बहिनी, तीनों जनी आवत हैं नेवता खाए खाए, तिनची चला मजा लिया जाए। अरे हे बड़की जीजी, राम धे, एतनी मस्त सब्जी बनी रही, एतनी मस्त खीर, एतनी मस्त पूरी कि एकदम खाए के मजा आए। सही कहत है दखिनाही, हम तो खूब दबाए के खाबो किहन, वतनी दाएं में हम दुई दाएं खाए लिहन। खूब दबाए के खाबो किहन, तब के सब्जिया, पूड़िया, खीरिया, पनीरिया और सलादवा कुल भरि लिहे है पन्निया। अरे हे जीजी, अच्छा किहू डलुइया पहुँचवाए दिहू पहिलवै बड़कऊ के बलवाए के, नहीं सब जे देखत कहत हे, ये मेहररुए बड़ी हाही हैं, पन्नियों में लइके जात हैं और डलुइयों में लइके जात हैं। हाँ बहिनी, ये सब पन्नी में लइके चलत है तो केहू जानी न पाए, अगर देखबो करे तो जनिहे कौनो सामान वामान खरीद के लावत होइहैं। हाँ जीजी, सही कहियो, खाए के तो मजा आइन गवा। अब चला घरहूँ खूब खाए खाए मजा लिया जाए। अरे हे दखिनाही, हे, हे, एक बात तो सोचबे नाई करा। का बड़की जीजी? अरे, ये सब सब्जिया पुड़िया लइके चलत है घरा। अब भाई बूढ़ा देखिहैं तो का कहिहैं, का बतावा जाए वनसे कि कहाँ से लइके आवत है? ई लिया बहिनी, बूढ़ा खुदे सब्जी पूड़ी काट के आवती हैं पीछे पीछे। ये सब जनी बूढ़ा के डराती हैं। अरे जीजी, बूढ़ा का हरदम दुआर में बैठी रहथिन। अब एक जनी चला जाए, तो एक जनी बूढ़ा के हर बाहर कहूँ घसकाए दिया जाए, कह दिया जे बहिरा बहिरा काकी खिए चली जइहैं। ओकरे बाद एक जनी लइके हाली जावा जाए दन्न से। हाँ, दखिनाही सही कहत है, जैसे केहू देखे नाई नहीं है, वैसे चल हाली हाली भाग चला जाए, जौनी केहू देखे ना पावे। अरे हे बड़की जीजी, हे, हे, रुका, रुका, रुका। हमारी मैया, ई के हुए रे दखिनाही कि जवन घुघुटवा में अपने सबका चीन्ह लिही? अरे दीदी, हम होई, हम चटकीला। तनी घुघुटवा ऊपर करबू तब तो देखबू। अरे चटकीला बहिनी तू? हाँ दीदी हम। कहो जीजी, ई बतावा, एतना दिन से हम आवत जात हई, देखित कहियो तू घुघुट नाय करतू अपने गउँवा मा। अब आज कहाँ घुघुट काढ़ी काढ़ी दूनो जनी गई रही? देखो बड़की जीजी, ई चटकिलिया भतार काटी और जासूसी लगावती रहत। इनसे कौन मतलब, हमरे सब चाहे जहाँ जाई, का जहाँ जाई इनसे बताए के जावा जाए? अरे चटकीला बहिनी, कहूँ गई रहन है, तुमसे कवन मतलब बाय? अरे जीजी, बताई दिया, कहूँ हम कुछ कही थोड़ो लेब। का बताई बहिनी, बस जान लिया कहूँ खास जगह ही गई रहे। अच्छा, खास जगह ही गई रही। कहो जीजी, ई पन्नियम का लिहे हऊ, बड़ा गंभीर देखात बाटे। का बा भरे है? अरे कुछ ना चटकीला बहिनी, लौटी रहन है ना, तो वहीं रही हम बाजार परी ही, तो सब्जी उब्जी खरीद के धइले है पन्नियम। अच्छा, हरियर सब्जी धरे है यू? हाँ, बजरिया में खरीदेन है, भिंडी, लौकी, तरोई, नेनुआ, ये कुल हुए। हमका तो लागत बा बहिनी, जैसे गरम गरम भाप निकरत बा हम, जैसे लागत बा कि सब्जी पूड़ी धरे हुआ। ओ ही रे हमारी मैया, ई चटकिलिया तो जैसे अंतर्ध्यानी होई गई जीजी, कैसे जान गई सब्जी पूड़ी धरी बा, खीर धरी बा हम। अरे जा चटकीला बहिनी, का मजाक करती है, सब्जी पूड़ी ना हुए, हरियर सब्जी हुए। अरे बड़की जीजी, बस करा बस, अब ज्यादा झूठ ना बोला, इतना झूठ बोलबू त कहाँ रहबू? ए चटकीला बहिनी, का झूठ बोलत हई हो? ए जीजी, तू का जानती हो? तू अपने देवरनिया खिया गई रहू और सबके पछवा बैठी रहू, हम देखेन नाय तुहका? हम तुहू के देखेन है, तोहरे देवरनिया के देखेन है। और जानत हई जीजी, एक सूचना और दे दी तुहू, तोहार बूढ़ा वही तोहरे पछवा बैठी रहिन, वनहू के हम देखेन है। अरे हमारी मैया, ई का कहती है बहिनी? हमार बूढ़ा वहीं रही? हाँ, हाँ जीजी, तोहार बूढ़ा वहीं बैठी रही घूघूट काढ़े। ना विश्वास हुए जीजी ना, तो चला यहीं पेड़वा के लगा लुकान रहा दोनों जनी, अब्बे वनहू आवती हुई। अरे बहिनी, विश्वास तो फुरे नाई ना हमरे, जब देख लेब तबे विश्वास हुए। हाँ तो आवा, चला खड़ी हुआ। अब काव जीजी, जब चटकीला चीन्हिन लिहिन त घूघूट काव काढ़ा जाए, वैसे जौने काम में ताए घूघूट काढ़े रहन काम होइन गवा। यहीं खड़ी रहा दोनों जनी, तोहार बूढ़ा अउतिन होई है। अरे बहिनी, का बताई, हमार पतोहिए का जनी अगवा चली गई कि पछवा है। जाई बहिनी, जल्दी जल्दी घरे भाग जाई, ना हमार पतोहिए देख लेई है तो कही है कहाँ गई रही बूढ़ा। वाह देखा जीजी, वाह देखा, तोहरे बूढ़ा तो हुए। अरे हाँ चटकीला बहिनी, ई तो फुरा हमार बूढ़ा। एकरे माने जीजी, बूढ़ा सिधार दिहे रहिन अपने नाती के देखे। नाती ना दखिनाही, पोता, पोता। हाँ, उहै जीजी, नाती पोता। अरे हे बूढ़ा, कहाँ से आवत है, कहाँ के जाबू? अरे हमारी मैया हो, ई तो चटकिलिया हुए। ई भतार काटी कहाँ से देखती रही, आई के हमरे अगवा फाटी पर। अरे बतावा हो बूढ़ा, कहाँ से आवत है? आज तुमका गाँव में पहली बार हम देखत है। का बताई बहिनी, का जानी चिन्हत त नाई न हमका, तिखार तिखार पूछत बे। अरे बहिनी, हम बड़ी दूर से आवत हई, और बड़ी दूर का जाती हई, का करबू जान के? हमें जाए दिया, भागा बगल हो। अरे बूढ़ा, तू का जानती हो हम तुम्हें चिन्हती नाई हई? तू मोटका का बूढ़ा हुआ, बूढ़ा मोटका का है। सही कहन कि ना? अरे हमारी मैया, कैसे चीन्ह लिहे रे चटकिलिया ते हम? अरे अम्मा, तोहरे कुल घरन के रग रग से हम वाकिफ हई। कुल घरे कहाँ आवत है, कहाँ जात है, काव करत है, सब पे नजर हमार रहत है। अच्छा ए चटकीला बहिनी, जब तू इतना हमरे घर के बारे में कुल जानबई करा थी, तब अब तू ही हमरे सबके मदद करा। कवन मदद बूढ़ा, कवन मदद हम करी तोहार? अरे का बताई रे चटकिलिया, हम अपने छोटके बेटउआ के दूसर बियाह कराई के बहुत परेशान हई। हम तो सोचे रहन बहिनी, बढ़िया दान दहेज वाला घर देख के बियाह कई देब अपने बेटउआ के, पुरहरे दान दहेज मिल जाए, और बढ़िया मेहररुओ नीक के आई जाए, हमरे कुल घरन का बनाए खवाए, हमरे कुल घरन का सेवा पाती करे, और बढ़िया खुशी मना के रहे, हमरे बेटउआ के देखभाल करे। तवन बहिनी सारी बतिया उल्टी परि गए। दहेजवा में जेतना रुपयवा मिली रही बहिनी, सारी रुपयवा उ कुकुरिया अपने अकाउंटवा में जमा कइ लेहे बा। एक चवन्नी हमरे सबका देखे के नाई दिही। अब ना बहिनी घर का काम एक्कऊ करे, न मांजइ जाए कहियो, न धोवइ जाए, न झाड़ू पोछा लगावे, न खाना बनावे कहियो, न कपड़ा लत्ता केहू के छांटे, न बहिनी हमार कहियो सेवा की, न हमरे बेटवा के। उल्टे बहिनी हमरे कुल घरन से आपन सेवा करावत बिया। भले त बा बूढ़ा, हाँ, ऐसन चाहबे करी, यही लायक तोहरे सब जनी है। तब तक खूब छरछरान रही बूढ़ा, वका बेचारी के मारी मारी भगाई दीन। अब मारे सान में बेटवा के दूसर बियाह कराइन। बियाहवा कराए हो त भोगे के बूढ़ा, भोगा। अरे चटकीला बहिनी, हमार पूरी बतिया सुनी ना, काहे बहरिया मुँह घुमाए? कहे रहा, कहे रहा अम्मा, हम सुनत हई। राम धे कहत हई बहिनी, हमरे कुल घरन का परेशान कइ दियत बाटे। ई बतावा बहिनी, दुलहिनी मुलहिनी कायदा कवन हुए? भिनौखा उठी जाए ना, लेकिन त बहिनी हुए 7-8 बजे के पहिले उठती नाय, 8-9 न बज जाए त कौनो गनीमत ही नाय। उठी है त इहो न कही है कि घर का काम धंधा चली कराई। अहाँ, बस उठी है त का जनी का बहिनी जॉगिंग वॉगिंग करे जात हिन, जइहे कुछ कुछ देर पिछुआरे ओगा ओगा करिहैं, कसरत करिहैं, का जानी कवन मेर एक कमर मटकाए मटकाए, और गोड़ वोड़ पटक पटक निहुरिहैं, कहूँ बैठिहैं, कहूँ ओलरिहैं, कहूँ खड़ी होइहैं। देखत देखत बहिनी हमार त मूड़ पिराए लागत है ओका। ओकरे बाद अइहैं, नहाई लइहैं, धोई लइहैं, मेकअप कइ लइहैं, तब के बैठ जइहैं बेडे पे। वही बेडे पे उनका चाह दिया, वही बेडे पे नाश्ता दिया, वही बेडे पे खाना दिया। अब खाए ले बहिनी, त इहो न कहे कि जवन खाए है, उ बर्तनवा त लइ जाई धोई ली। आहा, खाए के वही बेडे तरे घुसकाई दे। त को है अम्मा, जब उ टहलिया नाई करत, अब खाए के घुसकाई दियत है, त का करे, बस सबका बेडे पे खानवा लइ जाके दियत है। अब बोली नाई पउतू तू कि बर्तन वर्तनवा धोई लिया। अरे बहिनी, का बोली? हम एक बात बोली थी, तू हजार बात बोलत है। अब्बा एक दाई वका टहली करहई दी, तुरंत बहिनी हमरे खपड़िया पे चढ़ी जात है, कहे जात है पुलिस कंप्लेन करब, कह देब हमका सब जने मारत है, और जात है पुलिस बुलाए के लेके आउब। अच्छा, ए चटकीला बहिनी। कहा दीदी, का कहती है? ए चटकीला बहिनी, हमरे कुल घरे वसे डैनिया से बहुत परेशान होइ गए है। अब वसे हमरे सब छुटकारा लिए चाहत है, कौनो उपाय बतौतिउ? अब हम कौन उपाय बताई दीदी? तब तो बड़ी धूमधाम से देवर एक दूसर बियाह कराई हू। अब भोगा। अरे चटकीला बहिनी, भोगा तो हइये है, लेकिन बहिनी अब एकदम से जीव कचाई गवा। अब वसे डैनिया से बिल्कुल हमरे सब छुटकारा लिए चाहत है, ओकरे साथे एकदम रहे की इच्छा नाई न। या तो बहिनी, 3-4 साल होइ गवा, ओकरे लड़िका बच्चा नाई होत है। टोला पड़ोस गाँव देश का मनई सब ताना मारे लागे कि हो फलानी छोटकी पतोहिया की गदहरई नाई होत है। आ जानी चटकीला बहिनी, हमरे बेटवा जौन पहिलकी मेहररुआ रही, ओकरे लड़िकवा के हम देख के आवत है अपने नतियवा का। राम धे बहिनी, जब से देखे है तब से इहे मना कहत बा कि केतना जल्दी हम ओका अपने घरे लियाई लाई। कौनो उपाय लगउतू चटकीला बहिनी कि एका डैनिया घरा से भगाए दीत और ओका वापस ले आईत। अरे तो हम कवन दिमाग लगाई बूढ़ा, तोहरे सब तो खुदे बहुत दिमागदार है, लगावा दिमाग। अरे चटकीला जीजी, तू यहर का वहर करे में बहुत आगे है, तुही से बने, तू ही कौनो जुगाड़ बैठावा। राम धे, हम तो ओका बनावत खवावत, ओके कपड़ा लत्ता छांटत एकदम कचाई गए है। सोचा चटकीला जीजी, कहाँ हम बड़ी जेठान होई के उनका कपड़ा लत्ता छांटी थी। बियाह के पहले सोचे रहन कि आई जाए देवरनिया, चूल्हा चौका से छुट्टी मिल जाए, कब्बो कब्बो हमार कपड़ा लत्ता धोई दिया करे, तवन बहिनी हमहिन का उनका सेवा करे के परत है। अघाय गए कुल घर अघाय, बहुत उछरत रही बूढ़ा, बड़की जिज्जिया और दखिनहा, बहुत उछरत रही सब जनी। ओका बेचारी के जवन गति कई दे रही कि भाग के जंगल में जाए परा। अब मजा आवत बिया। हम तो सोचत है कुछ दिन और मजा लिए, हाँ, तब पता चले। अरे हे अम्मा, अम्मा हो। का बा रे मोटकी? हे अम्मा, चटकिलिया बहुत ललचही बाटे, तंची पैसा कौड़ी का लालच दिया तबै काम बने। सही मा? और का अम्मा, बड़ी ललचही बाटे, त पैसा वैसा दिए के लालच देबू ना, तब अब्बे अपने सबके काम कई दे। अच्छा ठीक बा। जानी चटकीला बहिनी, तू हमरे सबका कौनो जुगाड़ बतावा, और ओकरे बदले मा चाहे कुछ पैसे कौड़ी लिए क होए, तू लई लिया। अब आई ना बूढ़ा पॉइंट पे। को बूढ़ा, तू कौनो मामूली टहल बतावती है हमका? बहुत कठिन काम बाटे। बतावा, एक तो तू अपने बेटा के पहिलकी मेहरारू छोड़वाई दिहु, ओका भगाई दिहु, आ फिर दोबारा अपने बेटा के बियाह कराए है। अब तू चाहती है कि हम दूसरकी मेहरारू के भगाई के तोहर पहिलकी पतोह लिवाई लाई। त इतना बड़ी हेरा फेरी करे में बूढ़ा, नाकव चना चबाए के परे हमका। यह वकील से लइके वह वकील तक यहर वहर कोर्ट कचहरी में दौड़े के परे, कम खर्चा ना लागे। अरे चटकीला बहिनी, चाहे जितना खर्चा लागे, हमार बूढ़ा दिए तैयार ही हैं। कहो अम्मा, देबू खर्चवा? हाँ बहिनी, हाँ, जवन खर्चा लागे सब देबै हम। अच्छा तो ठीक बाटे, कोर्ट कचहरी में जवन खर्चा लागे तवन तक देबै किहू, बाकी हमारी नमवा? अरे बहिनी, तुहू लई लिहू, चिंता ना करा, जितना कहबू उतना हम देब तुहका, खाली हमार काम कई दिया। एका कौनो खान भगवावा हमरे घर से, हम अपने पहिलकी पतोहू के लइके आए के राखब। का कही अम्मा, करमौत बहुत खराब के है उ सब जनी, लेकिन केहू के जिंदगी के सवाल बाटे, वहू के जिंदगी तबाह होती बाटे, वही के मारे हमें कुछ ना कुछ करइन के परी। तो एका जान लिया अम्मा कि पचासन हजार रुपया लाग जाए कोर्ट कचहरी के चक्कर में। ए, ठीक बा चटकीला बहिनी, ठीक बाटे, दइहे हमार अम्मा। और सुना अम्मा, 50,000 से कम हमहू ना लेबै। कुल मिलाए के अम्मा 1 लाख के खर्चा बा, अगर 1 लाख के व्यवस्था कई पावा तब फिर बतावा, हम दिमाग लगाई। का रे मोटकी, ये 1 लाख कहत बा, कहाँ से आए 1 लाख? अरे अम्मा, कहूँ न कहूँ से व्यवस्था करा, और कहाँ से आए? कम से कम ओसे डैनिया से छुटकारा तो मिल जाए। लेकिन कहाँ से हम जुगाड़ लगाई, कहाँ मिले 1 लाख रुपया? अपने अकाउंट में हम एक ठो चवन्नी नाई धरे हई। न तोहरे दुनो जनी अपने खाता में को पैसा धरे हउ, आखिर 1 लाख कहाँ से आए? अरे हे अम्मा, भगवान का नाव लइके तू चटकीला से हाँ बोल दिया, ओकरे बाद कहूँ न कहूँ तो जुगाड़ लगबै करे। जवन काम कठिन देखाए अम्मा, वका जरूर करे के चाही। हाँ, जब काम शुरू कइ देबू ना, त कहूँ न कहूँ से व्यवस्था होइन जाए। ठीक बा चटकीला बहिनी, तू दिमाग लगावा, आ हम तुहका 1 लाख रुपया देबै। हाँ, ई भई ना बात। चला फिर ठीक बा, तोहरे सब जनी जा अपने घरे, अब देखा चटकीला के दिमाग। अरे बहिनी, बूढ़ा के त अइसन लूटब हम ना कि जस लूटे के नाय चाही। ना जाब बहिनी कहूँ कोर्ट कचहरी और ना जाब कहूँ थाना मुकदमा। आ इनके नौकी पतोहिया के ना अइसन भगाई भगवाउब, अइसन भगाई भगवाउब कि वो अपना घर छोड़ के भाग जाए। लेकिन बहिनी, आज के कहानी बस यहीं तक। अगला भाग देखे के इंतजार करा अगले वीडियो के। अच्छा तो चलत हई भैया बहिनी दीदी लोग, फिर मिला जाए अगले वीडियो में। तब तक आप सब जने खुश रहा, मस्त रहा और देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।